अबे यार, तहूँ का बतावत यार, समाज में इज्जत या कि ना अपन कुछ? अरे, अपने गाँव थोड़ू ना, दूसरे गाँव चला जाए ना, तू बजाए, हम नाचब। सही में? सही, सही। अबे हाँ बे, जब पैसा भरे अपने गौना, अपने गौना में आवत हैं तो ऐसा तो बहुत पैसा लेके जाते हैं, 25-25 हजार, 20-20 हजार। तो दूसरे गाँव चला जाए तो एक दिन ना लाखपति। चल, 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 चल। ऐसे बढ़िया काम कहूँ ना, ना भाई, एकदम परफेक्ट काम है। चल जल्दी। सुकून का नाम सुना है? यार, बहुत जोर लगी है। अरे, वो पानी ना। अबे, ठीक है, बब्बा लगे। अरे भैया, लैट्रिन लाग गया बहुत जोर। पानी ना होती है का? नहीं। लैट्रिन वैट्रिन छोड़ा। कमाए नहीं आए। हाँ भैया, हमें बहुत बहुत जरूरत है। एक मेरे पास आइडिया है। बहुत तगड़ा जुगाड़ लाया है बे, बहुत पैसा मिले उनमें। मत भाई, बता देंगे कौन कौन तारीख को नहीं। देखा, अब ढोल बजाओ और ये नाचे और तुम नचनिया बनी करे। अरे भैया, तू ये सब काम बतावत है। अबे, जोन हिजड़वा आते हैं, इसे कहीं मांगत है अपने गौना में, देखा सारे कितना कितना पैसा मांगत है, 20,000, 25,000, 30,000। अबे, एक दिन में 1 घंटा में इतना लेके चला जाता है सब। अरे, अपने गाँव में यार। अबे, अपने गाँव में ना, अबे, दूसरे गाँव चला जाता। हाँ, ठीक है, चला। चल भैया, तीन मिला हो गया, अब ज्यादा ना बढ़ाओगे ना, पैसा बढ़ जाए। पैसा बढ़ जाए। ठीक है? क्यों नहीं जोड़े? हाँ, करोड़पति होएगा। चल जल्दी, चल भाई, चल, चल, चल। चल, ये जल्दी आ बे, होई गया जुआ। अरे, ठीक लगा तुमने। एकदम मस्त लगा था कि वो पहचान ना पाए। अरे, सब जने एकदम आवा, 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 जल्दी, चल, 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 चल। हाँ बे, अबे, एक ही चला जाए ना, हाँ। तो ज्यादा ठीक रहे। अगर रोडों पर ही चला जाता ना, तो जान जाते हैं अपने गाँव वाले के सब कहूँ जाता है। सही बताया तू, हाँ। भाई दिमाग ही निकल गया। अरे तो जब मांगेगा तो दिमाग लगावे पड़े। सही कहा तो, सही कहा तो। चला, गाना, गाना। चुप, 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 चुप। वहाँ देख, एक मिनट बैठा बा। हाँ। शिकार यहीं चालू करा जाए। बस, हे हम जाबे। और तू रह जा, तू रह जा। जा। सही खड़ा रहो, ठीक है। हम 2 मिनट जाते, ठीक है? अच्छा, अच्छा गाना गाया। हाँ। अबे, वो गाना के बजावे जरूरत ना पड़े। ठीक। वो सिर्फ वहाँ देखा, घरे चला जाए तब बजावे जरूरत पड़त है। जब ऐसे लौंडे लफाड़ी बैठे रहते ना, तो बजावे जरूरत ना पड़त। ठीक है, ठीक है, जल्दी आ। ऐसे, ऐसे दो चार हाथ मार के लाई लेके पड़त बस। जल्दी आ। हाँ, चल, चल। ये आवा। हाँ, जल्दी। कारण नरेंद्र मोदी है। दे दे ना। अरे, दे दे बाबा। ये तोरे सब के यार? हम तो मेहरारू है चिकने। अरे बाप रे। हमार मेहरारू? ये निकाल जल्दी से। का निकाली? अरे वही पैसवा। पैसा ना ना हमरे लगे। भाग गई जरूर तू। कौने लौंडे लगे चला है? अरे निकाल ना कौनो तरह से। हमरे लगे पैसवा ना ना एको। अरे निकाल ना चिकने। हमरे लगे पैसा ना ना। निकाल नहीं तो भाई चलो तोर ऊपर मुँह दे। रुक, रुक, रुक। का भा, आ गया पैसा मिलिस ना का? का मिला? तू ससुरवा घर मरवा रहा है। तू अठन्नी चिल्लर ना कमा। अरे लाल भाग गया। जैसे कपाल का मार लेगा नो के। अरे अब पकड़ के कैसे मारा? बहुत तेज भागा। जैसे उठाई जैसे वैसे भाग इतना तेज जैसे लाग 15वाँ भूत। आप का करवा? आप चला घरे। मतलब अपने घरे ना है, हाँ। अब घरे घरे चला जाए। वो डरवा दे रहे हैं। काहे? अब भाई कहाँ भाई, 1 रुपया कमाए ना भाई। चला यार, तू घरे यार। एक जने का हम जानी। के का? यही गाँव भर में आते हुए हम चिंते ना, वो बहुत अमीर है, चलो नहीं। हाँ, चलो, चलो। तो गेम्बो खुश हुआ। गाड़ी वाड़ी खड़ी है, मतलब ढेर अमीर मानेंगे। यही आप पटियारी लगावा जे, पत्ता है सब। भाई जी, कब बुला ले क्या? हाँ? तो बोलो, बोलो, कहो। अरे बजावा दे, आज भी खुद खुद सही दे वही, ठीक है ना? तो वही, अरे नाचा भी स्टार्ट करा उनका लखा ना। हाँ। तगड़ा, तगड़ा बजाओ, तगड़ा नाचेगा, ठीक है? हाँ। क्या बजावत है नहीं ये सब? हैं? बहुत दिन से नाचे के मरान, बहुत सही ढोल हो भाई, आप तो नाचम बहुत। गाना चेंज करते हैं, लेकिन तगड़े नाचेगा, ठीक है? चल, तू लगावे लू जब देख तो कैसे शर्मा रहा है। कमरिया, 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 तारे निकाल पैसा वैसा। पैसा? हम बहुत नाचता ही, तू खुदे हमका दे दे पैसा वैसा। हाँ? और भाई नाचत कि मैं सब आई पैसा तू कर दे भाई। सब जने हमरे किहाँ आए, हमरे के केहू आए ना आए, सब गए बराती। हट, मुँहे तो का यहाँ में सबके लगे यार गान मटकावत है। अरे देवा। अरे बे, गलत घरे में आइगे का, सब कहता ही गए हम बराती। कई साला फालतू एक नाचत बा। चला। साला मेहनत खराब होता फालतू। चला। ये गड़बड़ है बाबा। अबे गौना में बहुत घर आता। ए, चला यहाँ कुछ मिले उले वाला है। जा, डांस कर ली, मोबाइल आ गया। है सारे। पैसा वैसा देख रह गया ना ससुर, आज सिर्फ नाचा था, गान लटकावा था यहाँ। चला आज ये एक जान ले, ये घरे मन से ढेर लेके चले गा है। देखा नहीं ढेर के ना पड़ाका इन्हें मिल जाए। पड़ाका वड़ाका ना, ये लड़के पक्का भा। एक महीना बाद पता चला, लेकिन बहुत तगड़ा लड़की आ रहा है, जान ले, एकदम छतरी वाला। हाँ, चले। हाँ। देख भी लिए। हाँ, कहिए। नहीं। भर ले यार, ये सब कहीं सही लाए, टेंशन ना ले। वो भर ले अपनी। हाँ, हाँ, भर ले, भर ले, तुम भर ले। तो खाइए। ये देखा, ये बुढ़ऊ सोवत है और इनके बूढ़ा वाला हम का कहते हैं, गाना गाओ, ठीक है? हाँ। हैं? हाँ। अब ओकर दुई जने का ना एकदम खतरनाक वाला नाचेगा, ताकि पहचान ना पावे ये सब असली छक्का है, नकली है, ठीक है? ठीक है। आज हिया तो कम से कम 20-25 हजार लेके चलेगा। अबे साले। आज वाला दिहाड़ी वसूल लेगा, जान ले। चल, इनके बूढ़ा वाला का कहते गाना सुनाओ, ठीक है? हाँ। ठीक है, अरे? भाई वाला। अगड़ाई मुड़ाई ना आवे, चलो जल्दी से। ना पता लागे अड़ाई है, लेती हूँ मैं जब जोर जोर से। ये वाला गाना गाया करे। हाँ, ये सब ना गाओ भाई। हाँ। भैया वही वाला गाना। वही बूढ़ा वाला गाना गाए, जो गाते बहुत पहले वर्षों वर्षों बाद गा रहा है ना। हाँ। बैगन। हाँ। तो मैं सारे सवेरे एक बार आके मैं मुड़ा पीटे लागे ढोल सोल। अरे। एक गांड पे रैपटा मारा ना, सड़क पे हगता फिरेगा। के तो सबका हमरे घर भेजिस है? ए, चल निकाल। कहाँ निकाली, मतलब कुछ हो तो चाही। ये लागत है बुढ़ऊ ना माने ना। ए मुँहे। हाँ। चल, मुर्गिया लगा लो जाता। अच्छा। हाँ। जोन करना आधा बाकी रहा ना? हाँ, हाँ। अरे बानो जैसा बानो नहीं है, सबको पसंद करता है। अरे बूढ़ा तेरा बेसन लग गया, फिर ना ये जवानी। ये बूढ़ा बेसन लगाया, फिर ना ये अबे साले। नाचत तो बहुत बढ़िया लगी, बताओ का चाहिए तो सबका लेबू का? ठीक है। दादा से भी 51,000 रुपया था बस। 51,000, इतना ढेर के का करबू? ए बोलो हमने, 51,000 मांगे तो फाट जात क्या है? और लड़का लड़का होए तो ना फाट जाए। अब भाई देखा, आदमी तो अंदर दे देबा। नहीं, नहीं, हम में नहीं दिखाओ, रुक जा, अपने बुलाते नहीं, मेरे रुक, रुक, भाई, ये पैसा। हाँ, चल बुलाओ अपने बूढ़ी का। ये चंपा चमेलिया, पैरो कुछ आदमी आ बाटे, कुछ मांगत हा पैसा वैसा। हाँ, आवत है, रुका रहा। ये लड़का वहाँ है, सोहर गाँव, सोहर। सोहर? हाँ, लड़का वहाँ। ठीक है, समझ गया। ठीक है। चल, चालू हो जा। अरे झुक झुक जिया ललना बाबा नवा के बाद डालो। ललना दारो में फुलवा के खीरा का मना में नाच डालो। काहे? अरे क्या करूं मैं इसका, क्या करूं? अरे के है वो तोरे साहब? के है भैया तोरे साहब? अरे दादी, हम सुल्तानपुर से आए हैं। आवा बूढ़ी, आवा, आवा। टेक्नोलॉजिया, टेक्नोलॉजिया। अरे दीदी, हमरे कुछ आए ना दिए खातिर। अरे अपनी लड़की के चांद जैसे मुखड़वा दिखाई दे। दीदी, तोसे ई उम्मीद ना रहन, हमरे लड़का के देख के हंसत यहाँ। अरे माता जी, हमें के ताई हंसत ना है ना, हमें के ताई हंसत है। तोरे घरे शंकर भगवान पैदा भा। वो पूरा कुल भलाई का है। अरे दीदी, कुछ गा के सुनाउबो? का बात यार, एक यार कब्बे से नाचू को हमारा गोड़ हाथ फूल जाए। और ये भतरू देखा, पछे के लेटा, जा कुछ लेके वो देखता ही। अरे हमका देर होती है, हम दूर सुल्तानपुर से आई, कुछ देबू लाई के घर में से। रुका, लेके आवत है। ला, यही में बा 51,000। 51,000 पूरा है ना? हाँ, पूरा है। ए, चला, जा, चला। भगवान का हमेशा करिए रखे। ये राम, राम, राम। चला, जा। अबे साले।